एक बाल्टी घरे ताई पानी ना लेके आ पाउती, चला आहिन पाकिस्तान का पानी लावा। पानी लावे खोले गए। चलते, आ जा। दिन भर ये हम बाटी बर्तन और भड़िया मारे। अब वो तो चला जइहें नेवते, हमरे रिसिये लागत है। जइहें अब वो एतना तेतना राजभोग खइहें, रसगुल्ला खइहें, चाटो खइहें, चाउमीनो खइहें। हमका ये बर्तन माजे छोड़ देई ना, हम साथे लिया चली। कौनो बात ना, ना बताई हमका। अब वो चला जइहें नेवते, उहे उ कुल खाए खाए जइहें, मिठाई सिठाई राती का पूड़ी दबाए खइहें। अब की अगर आई गए ना, तो भाई चलबे, न चले जइहें ना, हम नंगाई जाबे। हाँ, आवे द्या, बताई तो कह देब हमहू चलबे। अब वो तो एतत एतत लइके उ दोना लइके ठाड़ रहिहें और फुलकी खइहें। ई ना कहिहें कि चार ठोरी फुलकिए ले चली अपने मेहररुआ के ताई। और जावा जब तावा खुटुर खुटुर करत है पलटवा, तो हमरे इहे जान लेना, चटवा बेझे रात हो चटवा खाए का। ई ना कहते फुलकिया बनाए लिए, हम धइ लिए थैली में। कौनो बात नाई ना। अब की अगर आई गई ना, और नेवता आए बा, हम कह देब हमहू चलबे, जान लिहा। अगर न जाए रहिहें ना, तो जाने रहिहें, हम जबरदस्ती चलबे। यही कहूँ तो नेवतवा जाए के रहा है। अच्छा, उहे अगवा गौना बा। अब जात हई, एक बाल्टी देब, बाल्टिए न देब, ये देखा हम कपड़ो देब। अब ओकरे बाद बाल्टिया आवत की उठाए लाई, यही में रसगुल्ला धइ लेब और काला जाम धइ लेब और ओकरे बाद चाट चाउमीन एहमे धइ लेब। क्यों रे? लागत बा पहुँच गया है ई घरा। अरे! क्यों रे? फुलकी टिकिया चाउमीन लाग गया। बस चली, बस मन भाई उठाई बताई। अब तो नेवते सौते होइहें, अबे कहिहें हे ई करे के बा, हऊ करे के बा, कहिहें पियाज धरी बे दुआर, पियजिए भर के धई द्या, हमरे रिसिये लागत है। अब तो नेवतो कइ लिहन, अब इतना सामान लेके चलत हई, हमार मेहरारू आज खुश होइ जाए। बड़ी सेवा करी थे हम। कहाँ बाटू? का बा, आवत ही। आवा। लागत हमरे निकऊ आई गए हैं, चली देखी तो। एत्ता तत्ता रसगुल्ला राजभोग ला हैं, ठीक बा? यहीं रहा, अब आई बाद में पानी सानी पियाई है। चली देख ले, आए हैं। एक तो नरियाबो खूब कस के करत हैं, जैसे लागत जग जीत लेने इतना तेज नरियात हैं। चली देखी का कहत हैं। इतना दिन चढ़िया है, अबहीं हमका कितना काम करे बा। अबहीं पाकिस्तान पानी छोड़े के बा, बंद होइ रहा, बेचारे पियासा मर जाता है। अब बताई। आ गया? हाँ, आए तो गए। अरे, बरतिया हो जौन आ रहिन, पूरा नीक सुख पार होइ गए। हाँ, पार होइ गए सब। ले, जा। हाँ, लागत हमें मिठाई उठाई लाए हैं, यही के मारा इतना प्यार सनी देत है। चली देखी तो घरे में। देखी हमें कब लाए हैं, इतना प्यार से बलाइन देहिन। पोतरिया ला है, लागत बा बड़का रसगुल्लो लाए होइहैं, गिलासो लाए हैं। अब लागत फुलकिया ला है। हाँ, निमाहुर काटू, कुछ ना ले आइन हे, इहे पतरी और गिलास चोराइ के लाइन दहिजरू। चलित हब्बे इनका हम बताइत है। यही लागे। अब बतावा ले, इनकर मनपसंद भिंडी बनावत रहा, भिंडियो न बनाओ। अब बताई, जब बैठा यहिन मचक्का पे, हम तो कही का लाइन। गुस्से लाग बा हमरे यार। जी चोराइ ले हैं, जैसे लागत ऐसन बैठा है ना, जैसे लागत है हलवा पूड़ी ला हैं। आज हमार मलकिनिया खुश होइ जाए, ओका एक काम हम ठीक कइ दिहे हैं। ओका ताई पतरी लाइ देहे है, जहिया बर्तन संझा सुबेरे ओका न माजे के पड़े। अब गिलासो लाइ देहे है, पानी वहीं में दिए, बर्तन माजे से फुर्सत, एक ठी भगोना माज लइहें, एक ठी कलछुल माज लइहें, एक ठी कराही माज लइहें, बाकी जौन खांची खांची बर्तनवा रहत, ओसे फुर्सत मिलेगा। हाँ, बहुत खुश होइ जाए आज हमार बच्ची। अब हमरे जैसे ना लगाया, हियाँ तो मुँह बनाए बैठा है। का भा? तो तू कह रहे हुआँ पतरिया दोना गिलास आने हमका ताई, और कुछ ना लेके आ पाए हैं। तो है, हमारी और बराते का रहे? दोना पतरी गिलास लेके आवत है। चलो ठीक बा, संझा खाइ लेना, अब चल खाइ बने के बाद तुमका का बुराई, वो जान ली। तोरे मनपसंद भिंडी बनावत रहे, उहो न बनाऊ। बना रहा। एकदम मार के देहिया गाटर कइ दी। इनका साइड लाइन हम पतरी गिलास माजे के न पड़े। एकदम मार के। ए भैया, बहुत मार पड़ी है बा। नेको काम करत उहो बेजान लागत है। कुछ ना, एक ने एक काम और करत देखा जाए। चल आगे देखाई भैया वीडियो में। क्यों रे? क्यों रे? अबहीं तो यहीं रहिन, का नहीं कहाँ उठ के चला गई, देखात ना है दूर। क्यों रे? देखात ना है, अगर मिलते ना, भाई हड़वा गोड़ा तोड़ दिए। पिया धरब एक ना कहीं उठा घरे में धई दिए। अरे इनका देहिया एकदम होइक बा लोहे का, केतना खूना इनका ना फर्क पड़ता है। चला ठीक बा, चल देखी, अगर कहूँ मिल गई ना, हाथ गोड़ ना तोड़े तबे बताएं। अब ई पाकिस्तान क पानी जौन बा, हम खोल ही दिए। काहे बेचारे पाकिस्तान वाले एकदम पानी बिना मर जात हैं। अब ई पानी खोलब बहुत जरूरी बा हमका। काहे से कि जल जल बा सकता हूँ, वही पाकिस्तान वाले के नाई ने। ना बेचारन जिंदगी होइ जाए बर्बाद। और यस बर्बाद न होए देब हम पाकिस्तान के जिंदगी पानी बिना। आज पूरा नदी हम खोल देत हई। बेचारे वन्ने सोचिए कि पानी हमार खोल दे बा, पिए का जा। का हो पाकिस्तान, तुहू सोचबे कि हमका पानी पियावत बा। जौन जौन पानी खोल देत हई ना, पानी भी इतना मरे देब हम। अरे पानी पियाए तुमका हम। क्यों केतनो त लड़ाई कइले। अरे ये जवन जवन पानी रहे तो बड़ा बदबू देत बा सारे, पता न कैसे पीहे। क्यों रे? पनिया। हैं? का हो? का बा? का करता है यार? अरे पाकिस्तान पानी बिना मरत बा, इहे पनिया खोलत है, पी ले वन्ने सारे। अरे बहुत नीक काम करता, बहुत नीक काम करता है। अरे अब खोल दे, ठीक है यहाँ। उहे कहा बा ना, एक ठे पाकिस्तान वाला एकदम गदर फिल्मिया में वही उचार के लेके चला आ रहिन, का नी का तो नाव रहा, बहुत निकवा नाव रहा। सन्नी देओल ओके नलकवे उखाड़ लाए रहे, पनिया ना पावत रहे। अब यार योगी मोदी जुट के ओके सारे पानी बंद कर दे, हम पानी ये खोल दिया था। सही कहा था, जहिया पी पी मरी जाए। निमहूर काटू, एक बाल्टी घरे ताई पानी ना लेके आए पाउतिन, चला आहिन पाकिस्तान का पानी लावे। पानी लावे खोले गए हैं। आ जाए। पाकिस्तान के पानी। पानी खोलिहैं। अपने घरे काम होता ना, ना एक बाल्टी पानी ले के दे देई। मरत रहो लेकिन पानी ना देइहैं, पाकिस्तान के पानी खोले चला आए हैं। अरे अगर फिर गुस्सा लगवाए ना, पकड़ के झोंटा उखाड़ लेब, जाने रहा। मरे लगिहैं, यहाँ पाकिस्तान के पानी खोले आए हैं। पियाज उठाए के धइ दिया, कहूँ गया ना, तो मार कुचरा ओढ़ाई दिया प्याज। भगवती काटू, निमहू काटू। No, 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 no.